पनिया जिज्जी, माजी भए बर्तनवा त पनिया भरी का होई, चलाई धो जल्दी जल्दी जिज्जी, लेट होत बाटे, वैसे बहुत देर होइ गए बा। नाहीं त धनिया के पतियो नाहीं खोट पइबू जिज्जी, बहुत लेट होइ जाई। ए जान लियो कि अगर चटकिलिया खेते में पहुँच जाए त धनिया ना मिली आज सब्जी में डारे कहीं। अब भगतू दखिनाही, केतना देर तक चटकिलिया रहिहैं? अरे चटकिलिया जाई त चली आई ना लइके खोट के, ओकरे बाद हमरे सब चला जा हंसिया लइ लइ काटे, का करे के बाटे? अरे हाँ जिज्जी, उ तो हइये बाटे, सही कहती हऊ, लेकिन कहूँ जोकहा रखावे लागी तब तो पकड़ी जाब हमरे सब। ए भगतू बहिनी, एतना रिस लागत है, जरा जरा बर्तनवा धई दिए थिन जेठाइन कह के, माजे के दाई रहतिन नाई, माजे के तो रहत नाई। और का बोलत है, अपना गोरहर बनतिन, हाथ करिया हुई जाई ठंडी में। इनके सबके बर्तन माजी तो हमही माजी, और एकदम कोयला कह के धरे हैं ई बर्तन, पूरा भीतरा बहरे कई दिए हैं बर्तन, भीतर से जितना भीतर बर्तन रहा है, ओका कुल निकार, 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 निकार बहरे कई दिए हैं। अब माजी बैठ के हम, हमार हाथ करिया नाई हुआ तो सबके करिया हुई जात है ठंडी में, ई जम जाई, ऊ जम जाई, ऐसे सब करत है। अरे बहुत रिस लागत है, हम बाझी रह जाई थी और कहाँ जाए पाइब। जिज्जी, यह से इतने तो हम नाई माजित जब से हमार हथवा कटी गे, नहीं तो हम ही तो माजत धरत रहन, कुल करत रहन जिज्जी। ऐसे ना कहा जानियो, हम ही करत रहन, देखत रहन, केहू ताके नाई आवत रहा जिज्जी। काहे नाई दखिनहा, ई ना कहो नाई करत रहन, बहरवा कमवा तो करत रहन, घरा मइका नाई करत रहन है। तहार हथवा कटी गे तो बर्तनवा तब से के माजत है, ई तू बताई दियो, हम नाई माजित, दूसर के माजत है? हाँ जिज्जी, तू ही तो माजत हियो, बर्तनवा मान लीत है, लेकिन जब से हथवा कटी गे तब से ना, ओके पहिले हम नाई करत रहन, देखत रहन कि घर में एक तिरिन नाई घुसकावत रहा, घर में सब हलत रहा, खाली खाए खातिन बस, और दुनियादारी से नाई मतलब रहत रहा कि घर में का बनत है, कुछ बाय कि नाई बाय, जौन बतावे, जौन दखिनहा बतावे। अब बुढ़िया बाजार करे जाए तो उनके खातिन बताओ कि ई ले आओ, ऊ ले आओ, लेकिन अगर केहू और से पूछ ले तो कोई जनबे नाई करे घर में का बाय, का नाई बाय, जानू जिज्जी। कानी कि एकर हाथ गोड़ सुलुग जात है, धनिया काट काट लइके जाती ही। देख ले तो ही लागे हथवा काट ली तो ही लुलुआ पर से जे काटत है भतार काटो। और का बोलत है, धनिया उछिंद के ढारत ही, इनके भूज ढारी, पता नहीं के हुआ है, जियते माचिस लगाई दे इवन के हाथे में। का जानी के भतार काटो उछिन गाड़ू, मरद मेहरारू पता नहीं के हुए, जानी जाए तो वहीं खेतवा में मारित पटक पटक। देखेस चटकीला बहिनी, बड़ी तेज गरमानी है यो हो। बोलत है यो गुस्सा में, बहुत गरियावत है, के का, का भई गए? ना पूछो जिज्जी, पता नहीं के मांग भूजो जात ही, वही में से धनिया काट काट ले ले आवत ही, कटुई धनिया बनाए है, उखाड़े खोटे के चाही, तो इनका पता नहीं क्या कह दिया था कि जाओ तू काट लियो, देख ले आई तो कोई जतिया बाकी नहीं लगाई थे जिज्जी। बस चटकीला बस, बहुत हुई जात बाटे, बहुत गारी दियत हिउ। अब का जानी के रहा का यह सुनावत हिउ आई के। तुहका नाई सुनाइत है जिज्जी, हमार नुकसान भय त हम गरियाई एक दाईं नहीं हजार दाईं, जेके सुनत बनी जे सुनी, नाई त कनमा फुअर लेई ना सुनी। यहाँ आई के गरियावती है, नहीं का जान परत हमरे सब ले ले आई थी जौन यहाँ आवतिन सुनावे। जब केहू कौनो चीज चोरी हुई, जब केहू कौनो चीज हेराई ते हमरे दुआरे पाए आई गरियावत है बहिनी। हाँ जिज्जी, तब अउरी का, सही कहा थियो, केहू कौनो चीज हेरात है तो यही दुआरे पइया यही गरियाई है, यही, अरे का बोलत है, दियारा रही गरियावे खरतिन, जान परत हमरे घर में केउ लइ ले आवत है। कहूँ झगड़ा हुई, कौनो बात हुई, तब्बो यही हमरे दुआरे पंचायत करे रही है सब जने, और कौनो बात हुई तब्बो, कहूँ और नहीं दाव रहत इनके सबके। हम गरियावत हई, अपने मुँहे गरियावत हई, हमार चीज जब नुकसान भय बाटे त हम गरियाई, तोहरे सबके काहे लागे? हमरे सबके काहे लागे चटकिलियो, वहीं जाओ अपने घरे गरियाओ चाहे मारो, हमसे नाई मतलब बाटे। लेकिन ये हमरे लगा बोलबू तो हमरे गुस्सा लागी मूड़े पे, हमरे चर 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 चर। हे नहीं कहो।